जरई जाए, ई करिखवा वाला बर्तनवा त छूटे के नामै नाई लिया। कब से रगड़ी थे यका, कब से रगड़ी थे, लेकिन ई है कि टस से मस नाई हुआ था दादा। भैया बाबू लोग, देश दुनिया इतना फैला है, प्रधानमंत्री मोदी सरकार इतना इतना नियम लागू कइ दिया है, गैस सिलेंडर घरे घरे ले जाए गाँव गाँव में पहुँचावत हिन, बताओ हाल। लेकिन एक ठो हमार बुढ़ंची भतरा काटी ही, काव बताई, मना कहते हुए दोनों चुरकिया जौन सिंगास बांगे ली ना, मना कहते हुए पकड़ के दोनों गनगनाए के फेंकी आसमानवा में जाए गिरा भतरा काटी। इतना जीव कचुआई, इतना जीव कचुआई, ना कुकर खरीदे कहा, ना सिलेंडर खरीदे कहा। कहती, वही चूल्हा पे बनाओ खाना, सुअन सुअन बनी, स्वादिष्ट बनी, दुई कवर ज्यादा खाए जाई। उन्हें तो भतार काटव का माजक नाई परत है, माजक तो हमें परत है ना, तो हम जानब हाल ना, और क्या जानी भैया बाबू लोग, आपे लोग बताओ क्या जानी, आखिर माजित तो हमें है ना, मोटका भैंस शरीर लाइक है, तो हमें पता चली कि का कष्ट हुआ था, का कष्ट नाई हुआ था। हमार जियरा त ये कहत है, ले आई ईंटा, अब बर्तनवन दी खून, देखी त बूढ़ा तब के भे बनवावत ही। आई भगनवा सबसे पहला खून में न पचकाई दिया, पचुला कई दिया। ईंटा पाथर के कौन जरूरत है? जरूरत त हमरे गोड़वा के बाटे। अब एक लात धरब ना, तैसे ये चुपुला होई जाइए, चुपुला। अरे हे हमार बड़की जीजी, अब ये का गटई फारथिन गोरहर का भतार काटाओ। अरे हमार बड़की जीजी, तू बर्तन माजत ही बैठ के भली भे मनई। बर्तन माजे वाला समय हुआ बड़की जीजी कि हमरे सबका इधर उधर चुगली करे वाला समय हुआ है? का करी रे ललकी, आज 40 साल से चूल्ही पे खाना बनावत बनावत और चूल्ही वाला बर्तन माजत माजत मार हमार जीव कचाई गए। मना त यह कहत है, जौन भगनवा देखत है ना, ये भगनवा ले जाए के ना बुढ़ंची के मुंह में घुरियस के मारी, मारी बस मरी जाए वही लागे। बस हमसे गैस सिलेंडर खरीद ली वही दिन, वही दिन जाए गैस सिलेंडर खरीद के लाइब हम। खिखियाई मारे लागी गोरहर का, तोरे कमी रहा खिखैया मारे का, मार लिया जितना खिखई मारे खाए, भतार काटे नहीं खाए। ये हमार बड़की जीजी रिसियाओ ना जीजी, तुहे कुछ बात बतावे आ रहे, लेकिन दिमागवे से उतर गया कि कौन बात रहा। का रहा? कुछ याद ही नहीं आवत है बड़की जीजी। याद ही नहीं आवत है? अरे तनी जोर दे, जोर दे अपने दिमागवा पे, याद आ जाई। बोल का बात रहा, आखिर काहे निकरे है? हाँ, का करे? अरे मैं का बतावे? अरे बोले, बोल ललकी बोल। अरे हमारे जीजी याद आ गए, उ जौन दखिनहिया ही। दखिनहिया का बे? दखिनहिया का होई गए रे ललकी, बता। अरे बड़की जीजी, जौन अपन दखिनहिया नाई बाटी, खूब साजे संवारी का है, आ खूब सुंदर कार में, और करवा खूब गजब का सजा है, और कलुओ का लइके पता नहीं कहाँ जात ही। हमें लागत है दूसर बियाह हुआ कैलिस, मर्दा ओकर दूसर बियाह कैलिस, हमें लागत है दखिनहिया दूसर बियाह कैलिस। बड़की जीजी, हमरन के छोड़ के जात बाटी गौवा गड़िया से। ई का कहत है रे ललकी? अरे बड़की जीजी सही कही था, जौन हमार आँख देखी सी उहे कही था जीजी। हो चलो, चलो देखाई हम, तुम्हें ना विश्वास हुआ तो चल, चलो हमरे साथवा। चल, चल ले ललकी, देखी कहाँ कैसे का बियाह कैलिस दखिनाई, और काहे नहीं हमन के बताइस, हमन के काहे नहीं बताइस घुघुट्टारी, काहे नहीं हमन के बताइस। चल ले दखिनाई देखी ता। हाँ चला बड़की जीजी। अरे हमारे घुघुट्टारी चुगलैनिया बिटिया वारिया। आहा। अरे हमारे खतरनिया मारिया। आहा। ए त पूरा दखिनाई एक बियाह होई गया या दादा, अब का हुई हमन का या ललकी, हमरे तो अकेल होई गए दिया दोनों मिली। पूरा कहा थी बड़की जीजी, हमन पूरा अकेल होई गवा गए। दखिनहिया का जवाब दिया परी, ऐसे वैसे नहीं छोड़ के हम दखिनहिया का। ओका जवाब दिया परी, काहे बियाह कैलिस हमन का छोड़ के, काहे कैलिस? मर्दा गैरा त का हमन काफी नहीं रहन, हमन के सहारा जीती, लेकिन काहे बियाह करिस, काहे बियाह करिस, ओका जवाब दिया परी। दखिनाही, हे दखिनाही, तोर हिम्मतिया कैसा भर जाए? का हमार बड़की जीजी, का हमार हिम्मत होई गए? बियाहवा करे के माई, बियाहवा करे तो तुम्हें शर्म नाई लग? मने कलुआ रहा, ओकरे सहारा जी नाई लिए, वती हमरे नाई रहन, भतार काटो नाई के दूसर बियाह रचाई लियो, कलुआ के नए नए बाप दिवाई दियो। हाँ, तब हो दखिनाही, मने सास ससुर रहिन, ननद रहिन, सखी सहेलन रहिन, तू बेटवा रहा, कौन चीज का तोहरे कमियवा रहा? मरते तो नाई रहा, आ वही ऐसन मरद के ना रहे तो ठीक बात है, लेकिन तू बियाह नाई करे के रहा, दखिनाही बियाह नाई करे के रहा, आ करते रही तो हमन के नाई बतावे के रहा, हाँ? हमन के नाई बतावे के जरूरी समझियो, भतार काटो नहीं का? ए ललका जीजी, बड़की जीजी काव कहा थी? काव कहित का है रे दखिनहिया? जौन अपने आँखी से देखी त उहे बोली था। अरे सुनो त हमार बतिया, कुछ कहे सुने के जरूरत ना है दखिनहिया, कुल हम देख लियन, कुल जान गए। हमार तो रिश्ता आज से खत्म, खत्म आज से। और वैसा भी जात, हमार मर्दा कह दिए बाटे। तो और दिमाग डिस्टर्ब होए से पहिले ना बताई दियो इनन का, इनन का बताई दियो, बताई दीत है अम्मा, नहीं बहुत बुरा होइ जाई, जान लिया। इनन हमार बात सुने से रही, तो तू ही बताई दियो अम्मा इनन का। का बताई दियो का? अरे दुलहिन, तोहरे सब बतिया नाई सुनत हियो। आय, दखिनहिया का कहे चाहती? दखिनहिया ई कहे चाहती कि एकरे मौसी के बेटवा का बियाह बाटे, वही में ई सज सपर के जात बाटी एक महीना खातिर। एकरे मौसी के बेटवा हुआ लिहे आए है एका, त ई से जात ही से हम रोवत गावत रहन, बाकी एकर बियाह शादी नाई भा है। ये अपने मर्दा के छोड़ के कहूँ नाई जाती, अपने ससैया और ससुरा का है। कहाँ जाई कलुआ का छोड़ के? बताओ, केहू से बियाह शादी नाई करे ही। समझा करो तोहरा दूनो जनी, केहू से शादी बियाह नाई करे ही। अभी करवा केकर हुआ है? यही दुलहिन करवा? अरे, ई मौसी के बेटउए के करवा हुआ। आजा, आजा दुल्हवा पठाई। तही से सजा सपरा है करवा, आए है लिहे ई करवा से अपने बहिनिया का। जानी बहिनी, बाकी एकर बियाह शादी नाई भा है। अब काहे लिहे आया है? कहत है कि तू ही हमरे सदिया में नचबू, गईबू, मौज मस्ती, धूम धड़क्का करबू, तब्बे हुई। तू नाई रहबू दीदी, त जाना क्यों नाई हमरे बियाह में, ई से पहिले एडवांस में दखिनहिया के लिहे आए है। पूरा दखिनही। अरे हमसे पूछो दीदी लोग, ई सच बात बाटे। हम इनके आदमी ना, इनके भाई, वही भाई। थोड़ा सोच समझ के बोला करा जाए, अच्छा नाई लागत। हम बोलत नाई रहन कुछ, ई नाते कि चलो भाई बोलत ही, बोल लिया दो, उन्हों का आज समय बाटे बोले का, हमरे बहिनिया के बारे में बोल लिया दो, कौनो बात नाई है। ई सब छुपाई मार के खड़ा ना, आप लोग हमसे बड़ा हुई तो जबान नाई लड़ाई सकत रहन, ई सब कुछ नाई बोले हन। हम इनके भाई हुई, मर्द नाई हुई, जानियो। और आज हमार बियाह है, अपने बहिनिया के लेके जाए थे अपने बियाहे में। आज 2 जून हुआ, 5 तारीख तक लगनिये बाटे। ई से चटमांगनी पट बियाह करी था, जल्दी जल्दी में अपने हम बहिनिया का है ना नहीं। अरे भैया, हमें माफ कर दिया, हम नाई जानत रहन दादा कि तोहार बियाह बाटे और तू मौसी का लड़का हो। हमसे गलती होई गई भैया, हमें माफ कर दिया, भूल होई गई भैया, अब काव बताई। इहे से कही त बड़की दीदी, केहू आगे कहे ना तो ओकर बतिया सुन लिए के चाही। हरदम अपन आय नाई झुके रहे के चाही, पिटिर, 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 पिटिर। जब ये देखा था बोला मुअक्का नाई देती बड़की जीजी हऊ, तू जस हऊ, जस हइये हऊ। अरे दखिनही, बड़की जीजी ऐसे हई, उनसे कहत रहन कि पहले बतिया सुन लिया, लेकिन सुनता नाई रही। हाँ, भतार काटा नहीं का, हमें ही नहीं सुनत रहन, तू तो नहीं सुनत रही, तू तो जल्दी जल्दी गई हूँ, पलाग लेके आई हूँ, हमें माजत रहन। का तू दखिनहिया बियाह कैली, दखिनहिया बियाह कैली, दूसर बियाह रचाई ली, भतार काटा नहीं के, अपने आग फूकी और पूरा घर जरा के दे दी, और कहती हूँ हमें लगावत हूँ तू दिन दहाड़े, गोरहर कौ नहीं के। अच्छा छोड़ा बड़की जीजी, बताओ तू चलबू बियाहवा में? अरे दखिनही, यो कौनो पूछे वाली बात हो रही है? काहे नहीं जाब भैया, तोर कहिया तो जरूरे चलब। अरे दखिनही, ललका जीजी त भुलाए गए नहीं? अरे नाई हो ललका जीजी, तुहे काहे भुलाए जाब? जा दोनों जनी पैकिंग कर लिया और चलो ई कार्य से हमरे सब एंजॉय करे बियाहे में, चलो। हाँ, चलो।